ए, महुआ गिरा है यार, बहुत हियाँ। अब चले, काम छोड़ा झंझट, पहले महुआ बीनी, बहुत महुआ बहंग है। हाँ? ए यार। बीन ले महुआ। अरे सैया लियाई दा डेलरिया हो, महुआ बीनै जाब, महुआ बीनै जाब, महुआ बीनै जाब। सैया लियाई दा डेलरिया हो, महुआ बीनै जाब। महुआ तो होई गई तीतउआ हो, रसा चुई चुई जाए, रसा चुई चुई जाए, रसा चुई चुई जाए। सैया ले आवा डेलरिया हो, महुआ बीनै जाब। जानते ना रहे कितना गिरा है, नहीं तो लेके आ हुई झउआ उआ। कल कहीं बीन ली। बीन लेत ही, महुआ बहुत महंग है। महुआ बीनब, एका बेचब, पहले खा मलाई, ओकरे बाद रोज आउब बीने। बीन के जब ढेर होइ जाए, तो एका बेचब, बेच के लेब एक घोड़ा। तो घोड़ा लेबै, तो घोड़ा बैठ जाब ससुरारी। तो ससुरारी जाबै, तो घोड़ा दुआरे पहुँचे, तो हमरे सारे के लड़के उड़के कहिहैं, "हो, फुफ्फा आइ गे।" तो घोड़ा हियाँ आए खूब जोर से। ससुरारी में रोब जमाए के जाए के है, महुआ बीनब, देखा, रोज आवा करब। अब रोज सुबेरे आओ, हमरे जान कुछ बीन लइके हैं। महुआ पेड़वा के लगा के बाटे। चली देखी तो। ये नहीं पर कहाँ रोज रोज आए के फिर ले जाती का महुआ। चली देखी तो रोज रोज ये नहीं पर कहाँ बताई थे। तोहका कुछ जनात ना है भैया के या? हैं? ए, के आ हो, के आई? तो हो, इनका सुनाते ना इन्हें। ए भैया, हे। का करत हा होई? ए राजू, तोहका देखाबो ना करत है। अरे देखात ना तो बिना आँखिए कितनी दूर चला है। का कहा चाहत है? महुआ बिने तो देखत ना आया है। महुआ बिनत है? हाँ, ए, इतना बिने ही। ए, इतना बा। एके मतलब तुहें रोज परके यहाँ? परका उरका ना ही, आज हम आवत रहे, इसे कोल्ला कह के देखे ही, गिरा रहन, बिन लेत है। वो तो ऐसा सब कहत हैं, जब चोर पकड़ा जात हैं, तो उहे कहत हैं कि अजुए हम आए रहे। ऐसा करा, ठीक ना है भाई? का ठीक ना आया है? जानता है, एहमे पानी डाला गा, तैयार किन गया, सेज पाज के तैयार होइ गया, तो चिकने बिन लइ जात हा। अरे राजू, नहीं के चिकने पा। हाँ। तोका बिने खोद दे, तो बिनते ना। अरे तो यार, बिने खाते देखता है का, छोलवाए, बहरवाए, वो आइस हमरे अब तक सब बिन लइ जा रहा सन। अच्छा, जे बिन लइ, हम आज पहले दिन आ रहे, बिने एक समय चीज ये आटे, लइ जाते लपसी बनउबे। अरे लपसी बनउबे, मांग ले होता ना। अरे तो के जाए मांगे, कानी के या कहाँ जाई मांगे? अब जैसे आवत रहे बिन ले, मांगे वाला काम बहुत बेकार होत है। अरे बेकार होत है यार, एका चोरी में गिनती होइ जात है। अरे राजू, सरहीने सबके सामने बिनते, ई कवन चोरी है? चोरी हाँ, चुप्पे गलत है। अब हमारी चीज हमसे पूछ के बिनते तो उस गिनती दूसर होता है। अब ये बिना पूछे करता तो का होए? भैया, यहाँ से निकल दे, ये सब काम ठीक ना बा। वो आज के बाद दिखाबो जिनके नहीं, थोर के और बिन लेत जात है। ना है, ना है। देख रहा है, इतना अच्छा अच्छा महुआ हम सब खाए के पउबे न किए, तू बिन लइ जाता है। अरे, तू खाए के ना पाए तो है, कौनो अब जौन तेरा पाया है, हाँ भाई, हमारे तो भलमनसी इतने है, निकल जा, जौन पाया है, लइ जा। अब रोकब ना, लेकिन भैया, हाथ जोड़ के विनती है, आज के बाद आया ना। चला ठीक है, थोर के और बिन ली हो, हरियर। ना है यार। हाँ। और ये देखता है, तार घेरवा है, जहिया हरियर, उहे बचा है। अच्छा। वो तू बिन ले यहाँ। तो बिने न देबे? ना है भाई, गलत काम है। चला जात ही। ये बोतलवा तोहरे का? हाँ, ऐसे बोतलवा वहीं रहाई दे, बोतलवा न ले जा। जात ही। बोतलवा ले इनका देखा हो। अब आगे साल हमहू महुआ लगवाए देब, तू एक पेड़ लगवाए, हम पूरी बगीवा लगवाए। अरे भैया, एका तैयार होए में कम से कम 25 साल लाग जात है। 25 आगे साल का लगउबे तो आधी उम्र निकलिन जाए, नाती पोता भले खाए के पावे। नहीं। हाँ। हमका तो बहुत पुरान पेड़ ना देखाता है। पुरान कैसे ना आने का, 25 साल होइ गया तैयार भए। 25 साल के बाद चला ठीक है, लगाए दे, हम ना पाओ तो हमार नाती पोता तो खइहैं। हाँ, ऐसे सबके सोच के कइ लिहे, जौन कटाए देता है, कर देता है। पेड़ ओड़ बहुत, जैसे हम अपने खातिर कितना व्यवस्था कीन जात है। हाँ, हाँ। तो ऐसे ही व्यवस्था देखे के चाहिए। नहीं, ठीक है। लगावे वाले क्यों मिलता है? नहीं। खाली कटवाइन वाले मिलता हाँ, सही है। बहुत बढ़िया जान लिया कि सीख दे दे है। अब की हम सब महुए लगवा दे, जाते हैं, अब अपना ले चलते लपसी बनवाई। हाँ, ले जा भाई, दिखाया ना पड़ा आज के बाद। नहीं, अब नहीं उबे जाते हैं। जा। और बताओ राम कुमार जी, इतने मेहनत से लगवाए हैं, ओकरे बाद आके चिकने बिन लगी हैं। जा नहीं, चुप्पे से उबे बतावा। सुबह रही, 4 बजे उठब, सुबह रही चला बिन के चला जाब, तो यही है 10 बजे इतना होता तो मान ले अपना लगउबे तो आगे चल के काम न दे। आमे महुआ सब चीज के पेड़ लगावे के चाही। का करिए, सफेदा लगा देइहे। अरे भाई, ज्यादा बर्रा ना, बहुत बोलत है। अरे हम बतावत हैं, जहिया याद रहा है। हाँ। जानता है? अब तोहका खराबे लाग होए। खराब लाग है, है ना, ले तो हम हुआ ही बहाइन दे। नहीं, बहावा ना, बहावा ना। ले, ही धैर्य दे, अपने का ले जाया। अच्छा, लावा। ले, पकड़ा, जा। जानता है? का बता? देखा कितना कीमत यह है। महुआ ना, सोना ज्यादा जानते हैं। तोहका पता लागे, ऐसन होश है, एहसास करबे, मनई होबे तो अगले अब पेड़ लगावे शुरू कर देबे, जानता है? जे जे पेड़ ना लगावत हैं, आवे वाले भविष्य खराब करता हैं, आपन जिंदगी जी ले हैं। जौन लड़के बच्चा आई हैं, पेड़ ओड़ रहे तो ऑक्सीजन मिलत रहा, ऐसी बीमारी कम होत रही, लेकिन काटे के अलावा लगावे के को न कहा। हैं? कहित ना इनका, इतना हड़काए ही। और जैसे कहा था, 15-20 पेड़ लगवाए देब ना, ऐसे हर आदमी सोच लेइहे तो जौन व्यवस्था गड़बड़ात है, सुधार होइ जाए। इतना अच्छा अच्छा महुआ, हैं? चलिए, यहीं धइ दिए, फिर आओ, अब संझा के टाइम निकल जाब। चला, ध्यान से लखवाई करब इनका, काहे कि राती में आ सकत हैं, 4 बजे, 3 बजे। चला।